अब आज हम कूद के यहीं से जान दइ देबे, हाँ नाहीं तो का। अब जितना हमें हैया धरू भूज पाए हैं, भूजें। अब देखी तो अपने माई के साथे रहें, देखी कितना दिन खुश रहत हैं। उनका उहै निक लागत बा तो उहै करें। अब हम न रहब न देखब। ये हैया धरू हमरे पीछे पड़ गए हैं एकदम। हमरे पे बतावा, हमरे चुप्पे सौतिन लइके आ हैं, सौत लाइके बसाए हैं। अब हम कैसे देख पाइब, कैसे रहब ये घरे में? हाँ नहीं के तो अब हम ये घरे में रहब वहब ना। दिल से दिल का मिलायो बलम गुना एक्कौ न पायो, दिल से दिल का मिलायो बलम गुना एक्कौ न पायो। जौ हो बलम हमें जानत होते, जौ हो बलम हमें जानत होते, भोरवै मइके चली जाते बलम गुना एक्कौ न पायो, भोरवै मइके चली जाते बलम गुना एक्कौ न पायो। दिल से दिल का मिलायो बलम गुना एक्कौ न पायो। अरे ललका भौजी, ललका भौजी, तू कहाँ चढ़ि गया हऊ? अरे ललका भौजी, तू उतरा नाही तो ओपे से गिरबू, जान चली जाए। अरे बचबू न ललका भौजी, तू का करे गिरिलिया पे खड़ी होइ गया हऊ? आवा ललका भौजी, ऊ बहुत मजबूत ना बनी रहत है, ओपे से उतरि जा। सुखे भैया, हम गिरही ताई खड़ी है, ई पर से कूद के जान दइ देब। अब हम उतरब उतरब ना। अब बतावा, हमरे साथे कितना गलत किए हैं, तुही बतावा। हैया धरू बम्बई गए रहे कमाए, कमाए गए रहे हैया धरू, वहीं से ठू बियाह कइ के लइके आ हैं मेहरी। अब बतावा, हम कैसे रही ओका देख के? सही भौजी, भैया ऐसे कहे हैं। अरे हम ना जानत रहे भौजी कि भैया ऐसे कइ लेइहैं। अब का बताऊँ भौजी, लेकिन उतरि जा भौजी, तू मरि जाबू त के रहे घरा? भौजी तोहरे बिना हमरे सब खाना पानी ना पाइब भौजी। तू उतरा, अब हम जात ही बड़की भौजी के बुलाए के लइके आइत है। सुखे भैया, केहू के ना बलाया मोर भैया, अब हमें कूद के आपन जान दे दा भैया, अब हम ये घरे में ना रह पाइब, कौनो बसर ना बा भैया। अब तू केहू के बलाया ना भैया, केहू के बताया ना भैया, अब ओका हैया धरे के रहे दा, अकेले रहे अपने माई के लइके, अब हम ना रह पाइब। मैं ना जान्यो बलम बड़ा दुखे देब्या, मैं ना जान्यो बलम बड़ा दुखे देब्या। लाई सवतिया का घरा बैठइब्या, लाई सवतिया का घरा बैठइब्या, हमरे साथ धोखा देब्या, मैं ना जान्यो बलम बड़ा दुखे देब्या। अरे ललकी, उतरत है कि ना ओपे खड़ी है? अरे ललकी, त काहे ओपे खड़ी है? उतर, उतर, जल्दी से नीचे उतर। अरे मोर जिज्जी, अरे मोर जिज्जी, तोरे सबसे काव कही, हमरे साथे कितना धोखा देहे बाटे उ। ओका हैया धरे काव कही जिज्जी, बताओ, लाए के सवत बैठाए लेहे बाटे, बियाह कइके आए बा जिज्जी, बियाह कइके। ए ओके इतना हिम्मत होई के कि लाए के सवत बैठाए लिहिस? जिज्जी, अरे जिज्जी, तू वही खेलड़िया के ना जानतू, जैसे ओके नमुआ खिलाड़ी है वैसे उ बा जिज्जी। का करे जिज्जी, हम एकदम से उबियाई गए जिज्जी, एकदम कचाई गए जिज्जी, कचाई गए। हमार जियरा उरा रहे ना जात बा जिज्जी, हमार मन कहत बा अब हम जान दइ देई जिज्जी। ललका जिज्जी, हम तो इहे कहबे, अगर तू कूद के जान दइ देबू त बड़े जने के और राज आइ जाए ललका जिज्जी। जवन हम कहत हई उहे हमार बात मान ल्या, कूद के जान ना द्या, उतर जाओ ओपे से। अगर तू कूद जाबो ना त घर दुआर नहीं के राजे आए, जवन लइके यहाँ नहीं माई राज करिहें, और तोहरे ठी बिटिया बाटे, उ कहाँ जाए, ओके मुँह तो ताक ला तनी। अरे बड़े जने के मोहन ना जिज्जी, बड़े जने के मोहन ना उतरो, लेकिन बिटिया के मोहन उतर जाओ जिज्जी, कहाँ जाए उ बेचारी, के ओका होए? तू कूद के जान दइ देबो। इतना मेहनत कइके, इतना पैसा कौड़ी कमाई के, मजूरी धतूरी कइके घर दुआर बनवाओ जिज्जी, ए कुल घर ओका ताई छोड़ के चली जाबू राज करे। अरे जिज्जी, ऐसन ना करा, ऐसन ना करा जिज्जी। आजकल जे ऐसन करे सो एकदम पागल हो जिज्जी, पागल हो। ऐसन ना करो जिज्जी, ऐसन गलती कहियो। बड़की अम्मा उतर जाओ, ललका अम्मा उतर जाओ, उतर जाओ जल्दी से बड़की अम्मा, हम तोरे बिना ना रहब बड़की अम्मा। तू ही हरदम हमें खाना दे तू, पानी दे तू अम्मा। हमार अम्मा तो मारा थी जब उनके लगे जाई थे, और हरदम हमें डंडा लेके मारे दौड़ा थी, तू ही दे तू अम्मा, उतर जाओ अम्मा। का करी कलुआ बेटा, का करी? हमार जियरा एकदम से कचाई के बा बेटवा, अब हम ना जिए के मन ना कहत बाटे। एक मारे हमार उतरे के मन ना कहत बा बेटवा, का करी? बड़की जिज्जी हैं तो बड़की जिज्जी से खाना पानी मांग लिहा बाबू। नहीं अम्मा, तू उतरा, तू उतरा अम्मा, हम तुहीं से खाना पानी मांगब। देखो ललका, उतर जाओ, ठीक है? और तोहरे जान दे देहे से खिलाड़ी सुधरी न जइहें। खिलाड़ी के हम जानी थे, जियत रहबो तबे उनका सुधार पइबो, और जान देहे से सुधार न पइबो। तेरे बारे में जानत है ना कैसे हो, और तू जियत रहबो तो का सुधार ले जाबो। हाँ भौजी, सही भैया कहत हैं, बनवारी भैया सहिए बात कहत हैं भौजी, तुहीं सुधार पइबू उनका, और को सुधार न पाए। हमार बात मान लेव ललका, और उतर आओ, जल्दी से उतर आओ नीचे। अब हमरे रहाइश ना होत बा, इहे जान लेव। बहिनी, तू उतर आओ ना, हमरे सब हई ना, उन्हीं के मारे तू जान दई देबू। अब चलते ही हमरे लोग सब बोलब उनका, और काहे तू जान दई देत हो बहिनी? हमरे लोग हई ना, तोहरे साथे हमेशा रही थे, हमेशा रहब। ए जिज्जी, अरे जिज्जी, उ दहिजरा चोदा देखत हऊ, अउबो ना कि सक्को दाई मनवऊ जिज्जी, उ सोचत बा हम मर जाई, अब हम ना जी पाइब जिज्जी, कैसे जी, तुहीं बतावा। अरे जिज्जी, जिज्जी, हम तोहके सही बतावत है, अगर तू मर जाबो तो उनके रास्ता एकदम साफ होइ जाई, तब वे मजा मरिहें, और ना मरबो तब वे आप सुधर जइहें। तोहका हम सही अकिल बतावत है जिज्जी, तू मरो ना जिज्जी, मरो ना, कूदो ना, आपन जान ना देव जिज्जी। ललकी, हम तोहके कितना समझावत है, कहत है ते जान ना देव। ठीक हो बड़की जिज्जी, बड़े जने जब तोहरे लोग कहत है तो हम उतरि आवत है, लेकिन तोहरे लोग उनका सुधारे के पड़े। हाँ बहिनी, उतरि आओ बहिनी, उतरि आओ जल्दी से। तोहरे लोग के कहे हम कूदे ना जिज्जी, लेकिन ओके मुँह कैसे देखी जिज्जी, हम ओके मुँह ना देखब, घरे ना जाब जिज्जी। चलो चिपाई मार के घरे चलो, अब्बे देखी तो उनके, अब्बे उनके खिलाड़ी के ना, जितना खिलाड़ी खेलत हैं उनके हम कुल खिलाड़ी निकारित है। चलो तो पहिले, आज उनहू समझ जइहें कि मोटकी भौजी कुछ हई, आजे जनिहें कि मोटकी भौजी काव हई। अरे जो हमरे मोटकी चाह ले ना, ते अब्बे खिलाड़ी के नसिया नसिया तोड़ दे, इहो जान लेइहें। अगर बड़की अम्मा तू ना आए होते ना, हमें अच्छा ना लागत बड़की अम्मा, हम तोरे बिना कैसे रहित? तोका और बड़की अम्मा का हम बहुत मोहाइत है अम्मा, बहुत मोहाइत ललकी अम्मा। तोका और बड़की अम्मा का हम, अपने अम्मा का ना मोहाइत, अम्मा हरदम मारत ही डंडा लइके। अकेला फेंक फेंक मारे रही बड़की अम्मा, तब देखा तोसे बताए है, तब तू बिगड़ी रहू है उनका, तबे तोका हम बहुत मोहाइत है। कल्लू बेटवा, तोहरे न मोहन उतरे है बेटवा, तू इतना मोहाइक बलाया है तबे उतरे बेटवा, नाही तो हम उतरित ना, आज तो जान दइ देइत। हे भैया बहिनी, अगर हमार वीडियो थोड़ी सी अच्छी लाग होए तो हमार चैनलवा सब्सक्राइब कइ दिया भैया बहिनी, तोहरे सबसे कहत हई, लाइक कइ दिया, शेयर कइ दिया और सब्सक्राइब करब ना भूल्या भैया बहिनी। मैं सब लोगों से कह रही हूँ भैया बहिनी, सब लोग मेरे चैनल को सब्सक्राइब कर देना, सबसे हाथ जोड़ रहे हैं भैया, धन्यवाद।